अरे ये मोरी मैया ने, कवन पुतवा काटी भतरा काटी, ओकर सातो जनम अन्हार हो। कवन दहिजरक पूत भतार काटी फूक दी दादा हमार पैरवा। धरे रहन टाटी बान्हे का, हाँ, गाय कौन भतरा काटिन के अखिया में गड़त रहा, कुल खर धई के दुइ चार आटा और फूक दिही रे हमार ददई। केतना मेहनतिया से हम पिटले रहली पैरवा रे ददई। कहन कि नाई, मूजा माज मिलत बाटे, त ई पैरक टाटी बांध, लेकिन कुल भतरा काटिन एतना जलन करे हैं दादा, आय। कही थे जावा करा झिनकू के बप्पा सुबह शाम खेत बारी देखि आवा करा, लेकिन ओनहु दहिजर के पूते उच्छिन काटे, खाली चौराहा पे जाके डब्बा कौनो मेहरारू कहिए कि भैया लै चला हमें बजार, तो दहिजर के पूते तुरंत तैयार हो जइहे। हम कह दी तो उनके जरती पड़ जात, फुकरी पड़ जात, उनका महतारी बहन के कुल कुल दशा हो जात, ना लेके दहिजर के पूता उ है। अरे दादा हो, गजब होइ गया। कहाँ से के आटा खर पाइब, कहाँ से के आटा खर पाइब? अब्बा कौनो भतार काटिन से एक आटा पैरा मांगली, त कुल मिलक जरती पड़ जाए, फुकनी पड़ जाए, कौनो नाई कहे कि हाँ, हमरे जरत बा, बाहला लाई ले एक आटा, हाँ। और न जाने कवन दुश्मन गाड़ी हमार ददई, मिटा दीहिस बड़की जिज्जी के दादा। हाँ, मिटा दीहिन, एतना मेहनतिया कई के पीटे रहन कि टटिया बांध लियब, खर खुद नाई मिलत, काटे नाई जा पाए, त यही के बांध ले, लेकिन कुल मिला देखे जरत हिन दादा, कुल मिला देखे जरत हिन। अरे हमार पटीदार हो, जौन टोला पड़ोसी हन, दहिजर के पूता उच्छिन काटू, आपन आपन नाई फूकिहैं तपिहैं, दूसरे के फूके त आपन बहुत आगहर रहत ही है। उनका दुनिया निकले, पचहर निकले, दहिजर के पूता का। जाना भगवान कहत हई, हाँ, या पैरक कसम खा कहत, अगर कौनो भतार काटक या दहिजरा पूतक उच्छिन काटक जान पाए त नहीं पकड़ हन, त जाना भगवान ना पकड़ के ही अब बैग गरिम धर दिए, त असल फलाने के बिटिया पतुआ मेहरारू नाई। अरे ये मोरी मैया हो, काइन कवर फूक के भाग गए, हाँ? एतना हवा बहत, अब्बा केहू घरे आग लाग जाई, खेतवा हमरे फूका बाटे, यही सब हम ही कहे फूक दू, फूक दू, सबके गौवा जर के गौवा, हाँ? सबके घर दुआरा जर गे रे दादा, ई कैसे बुताई, कैसे बुताई दादा? हम ये मड़ैया लगे हियाँ बाटे, बड़ा डर लागत है बपई, कौनो भतरा काटी ने। कुल मीठा ढारत हैं बड़की जिज्जी के, सोचत हैं यहाँ बन ना पावे, बन ना पावे दादा मीठा खाली। हाँ? ये मोरी मैनी तो हमारे जिज्जी मने एतना हवैया नहीं हम कौन फूके बिना जरी रहा जिज्जी हो। अरे थोड़ा अनिया कम भय हुआ तब फूके हुआ तू। अरे भग भतरा काटी, हम फुकले नाई हई, जवन पैरवा नाई बान्हे रहन, तेरन टाटी छाई ललकी, तू कहत रही का करबू बड़की जिज्जी, उहे भीज गे रहा, बहरवा रहा, कहन ला सुखवा टटिया बान्ह उठी बिहान। काहे कर भतार काटी फूक के चली गए दादा, निर्बूझ कइ दिस, निर्धन कइ दिस हम्मे। जाने भगवान पकड़ पावे त नहीं, मैं पकड़ के हम झोटिया ढारे होए त बात ढारे होए त असल फलाने के बिटिया नाई, जानियो? हाँ। ये हमारे जिज्जी, अरे दादा, केकर हिम्मत होइगा दादा, अरे मोरी मैया जा जिज्जी, मने देखत हो केतना हवा बहत बाटे दादा, ई है। अरे जिज्जी, कहूँ गौवा में आग लाग जाए ना जिज्जी, त बचाए नाई मिली गौवा हो, तो है जमुआ कुल लागी कहाँ से खतम तो रही जरत बा जिज्जी, जानियो। अरे ये मोरी मैया, नहीं है तो हमहू सोचत है दादा, भल कहा दादा, ई आई गए के पहुँचे गए ने, न जाने कवन हमार कुल लूट लीस दादाई। हम बर्बाद होइ गएन। जान पाए त एक्को करम नाई छोड़ी। तनका महतारी बहिनी एक्काई दी, तनका सास ससुर एक्काई दी, तनका देवरान जेठान एक्काई दी, कन्ना ननंद एक्काई दी, तनका रिश्तेदार पड़ीदार नात रिश्तेदार एक्काई दी। जाने भगवान कहत हई, पकड़ में आ जा बस भतार काटे तब बताई थे हम। ये बड़की जीजी, एक बात कही बुरा ना मानियो, राम जाने उनके मेहररुआ हो सुकुमार का। अरे हमार जीजी ही ओरे से दौड़त दौड़त भागत गई हैं। हमार जीजी, हम कहत दादा काहे भागत है मेहररुआ, काहे भागत है? अरे तोर कहे के मतलब का है रे, कि साफ साफ बता तोर कहे के मतलब का है? हे जीजी, कहियो में नाई चलत रहे जीजी, हाँ, लेकिन जबर में भागत रहे कि हमें कुछ गड़बड़ देखान जीजी, हमें लागत वही कहत है, हाँ, काहे तुमसे बहुत झगड़ा कहत रहे, करत नाई रही, कहत रहे तुम्हें बर्बाद कर दे, तोहार घर दुआर फूक फाक दे, निर्धन कर दे, जब भी झगड़ा हो ऐसा नाई कहत रही हमारी जीजी, सोचो याद करा। हाँ, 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 रे हमारे दुआ भतार काटी हूँ, हे भगवान, जे हमरे ऊपर जैसे देख के जरी हमार घर दुआर फूकी, ओका तू देखा भगवान, तू देखा। और हम ज्यादा कुछ नहीं अपना मुँह से आज जब बद निकाले चाहे तो अपना मुँह से नहीं सरापे चाहे तो तू देखा भगवान तू। हाँ? अरे हे बड़की दीदी, घरे चला दादा, घरे चला दादा, एक गजब है ये तोहर पतोहिया भागती हमारे जीजी, चला जल्दी घर आ, बहुत वक्त तक कोशिश करत है, नाई रुकती आटा है। अरे जा मोरी मैयन, हमें कुल वर्ष जरनिए है, बीतत बाटा है, यहाँ हमार घर खेत फूक जात बाटा है, वहाँ भतार काटा रोज नौटंकी करी, रोज नौटंकी करी, हाँ नैहर से ये सिखाए उनका माई दादा कि जाओ ससुर नौटंकी करी है। अरे दोनों मिला बौरा गए, बौरा जाए तो भतार काटे, अब की जाए लिया के लेके नाई आए, बहुत बौरा के बाटा है। अरे जा हमार जीजी रोक ले पतोहिया का जीजी, कहाँ ऐस कहत है जाने हो? घरवा में भतार काटी नाहीं बाटे, बहुत बौराइ गए बाटे जाने। हाँ, अरे खनवा खाए मांगे तो कस गुर्रात, कहत बना के धरे जा तू, नाहीं खाए काढ़ लिया। एक एक जबान लड़ावत है दादा कि पतुआ हुए हमार दादा, यस पतुआ सात दुश्मन के ना मिले, हाँ। हमार जीव जर गया है, यह जीव कहत है, एकदम झम से कूद के जर के अपन जनवा दे दे, राम जन ना रही ना देखी, बहुत हम कचाई गए है, बहुत कचाई गए है दादा।